हाँ। अब हमार तोहार एक में ना चल पाए। काहे हो? ऐसे किए कि अब हो देखा, लड़किया बच्चा होइ गए हैं, परिवार होइ गए हैं, अब रोज रोज के किचकिच से हमार जीव एकदम ऊज के बाटे। हम ऐसी बढ़िया यही चाहित, आपो सुख शांति से रहा, हमहू सुख शांति से रही, जवन कुछ बा बांट लिया जाए। काहे से कि जब तक महतारी बाप रहन तब तक कौनो दिक्कत ना रही। अब आज महतारी बाप जब अपने सब ऊपर साया उठ गए तो हम सब जानता है, अब हम सब कौनो फैसला लेम जब सक्षम ना यही, आपके परिवार अपने मन के करत बा, हमार परिवार अपने मन करत बा। ऐसी होत बा रोज किचकिच। और किचकिच किचाइन करला से अच्छा बाटे कि हम सब चला जौन कुछ बा सर सामान बांट बूट के अपन अलग होइ जाए, तू अपन एक कमरा लेके सुकून से रहा, हम अपन सुकून से रही। ठीक बा? चला ठीक बा, जैसे तोहार विचार बा भाई। हाँ, तो हम ये चाहत ही कि बड़का भैया जौन ना आई है ना, दुबे जी, दुबे जी, हाँ। उन्हें बुलाई लेत ही। थोड़ा समझदार हैं, ठीक रहे? हाँ, हाँ, हाँ। रुका, हम फोन लगावत ही उनका। लगा उनका ले। बुलाई लेत ही, और ओकरे बाद जौन कुछ होए, बांट बूट के उन्हीं के सामने आज क्लियर कर ले। ठीक बा, ठीक। ठीक बा, लगाई फोन? लगाओ। अरे वो ऐसन करा, हमारी क्या? हेलो। हाँ भैया। हाँ, दुबे महाराज, पालागी। भैया, राजा हो, राजा हो। अरे, हम ई कहे कि हमार दुनू भाई के थोड़ा बंटवारा होवे वाला बाटे, आप जल्दी जल्दी हो सके उतनी जल्दी आ जाए, मैटर बहुत गंभीर बा। अच्छा, अच्छा। हाँ, जल्दी आवा। ठीक, हम आवत है, 2 मिनट में हम आवत है, स्टेशन पर आ आवत है। आवा, आवा, बंटवारा करवाओ। देखा नहीं, भाग के यहाँ कुकुर काट ले ये। कुकुर उकुर न काट ले, तू टेंशन जिन ले, आ ये। का भैया? हाँ, देखा, ये दुबे भैया। जय श्री राम भैया दुबे जी। जय, जय, जय श्री राम भैया। बैठा, बैठा, बैठा। हाँ भैया, और बताओ। जान लगी, मैटर हमार तक बहुत जान लगी गंभीर हो चुका बात है। का भा? भाई, ये भैया जाने हाँ। कि यहाँ आजकल समझा, एक दिन हमार इनकर पटरी रहे वाला बा ना है। अच्छा। इनकर परिवार जान ले, ऊ किचकिच, ऊ कल्ला फाने बा। बहुत किचकिच किहे बा। और न हमार परिवार सुने तैयार, न इनकर मेहरारू सुने तैयार। अब बतावा, इनका सबे हम सब समझाई, रोज यह किचकिच कल्ला करी कि लड़किया बच्चा के पढ़ाई लिखाई, कुछ चार पैसा कमाई, हम सब सोची। जब से महतारी बाप गएन ऊपर, तब से आज हमार सब की हालत होइ गई बा कि एक दिन जो कहा सुकून के रोटी खाए के मिलत होए, पूछ लिहे बैठा है। का भैया? तब हो, दू जानत है, जो दुई बर्तन जहाँ बा, टन टन लड़ाता दिन भर, वही हाल मेहरारुअन के बा, जाने? बस ये सही। लड़त हईन उन्हन जौन बा, कुश्ती अखाड़ा लड़त हईन अखाड़ा। देखा भैया जाने, जब तक महतारी बाप रहे, उनका सबका अनुशासन अलग रहा, वो सब अनुशासित रखे रहे, हमसे सब तो ना होत वो अनुशासन। तो का विचार बनवत गए दुनू जने? विचार ये बा कि आपसे हाथ जोड़त ही, थरिया, लोटा, बाल्टी, अलमारी, कपाट, एड बेड रूम, कमरा, जवन कुछ बा, वो हमार आधे आध बाप बंटवाई दे। आपके सामने बंट जाए, आधा ये लेके आपन फरके, आधा हम आपन फरके, दुनू जने सुकून से आपन रही, अपने परिवार में चैन से खाई, वही हमें सब बा, बाकी अब एक में रहा न हो। ए भैया, कहत रही जौन लमका झड़ुइया बा, सिकहिया कहत रही, अपना ले ली है। के? अरे, वो है दुबई में। ऐसन बा, सुना भैया हो। वो ले लिए तो हम का ले? तोहे कहत रही फुलवा वाला ले ली है। शांति, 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 शांति। पहली बात तो तोहार सब माता जी, पिताजी इतना अच्छे आदमी रहें कि कबहूँ ई सब सपना देखे ना रहें कि हमरे न रहे पे हमार लड़किया बच्चा अलग होइहीं। और जो तोहार सब विचार है, वो सब तो हैं ना, ये अब दुनू जने, वो सब चले गए स्वर्ग लोक में बेचारू। तो उनके आत्मा के कष्ट न होए, ऐसन ढंग से दुनू भाई बंटवारा कैले। अब आप ही आए हैं, देख ले का करे के बा। अब देखे कि का बाटे। अब रूम के अंदर जवन सामान बा, गोटे दुई कराइन के बा। हाँ, एक दुई बटा। सोफा बा, बेड बा, अलमारी सब, बा, सब 1/2, 1/2, हाँ, सब 1/2। तो का विचार बा तोहार? विचार हमार यही बा, दो ठो कपाट बा। हाँ। जौन पुराना वाला कपाट बा, हाँ। थोड़ा बड़ा बाटे। हाँ। ओका ये ले लें। ई तो बड़ा बड़ा बा, चम्मच, गिलास, लोटा, गिलास, चिमटा, तावा, कराही, बटुआ, ई सब निकाला पहिले। हाँ, सब बाटे, सब बाटे। हाँ, ई कुल तो बड़ा बड़ा बा भैया। बट क्या है, पहले सुन के लेबे। हाँ, बताओ, बड़का बताओ। कपाट तू ले ले। हाँ। नयका वाला हम ले ले। हाँ? हाँ। चलो, इसका अच्छा। मतलब छोट बा, हाँ, अच्छा। छोटा बा। तोहरे पास सामान ज्यादा होए। हाँ, हाँ। लड़किया बच्चा जान, तू अपन हमें सामान रख लिए। हाँ, हाँ, जगह चाहत है। ई बेड जौन बाटे, हाँ। ई बेड जब खरीदात रहा, आपके याद बने, एमे हम पैसा सबसे ज्यादा हम दे रहे। अच्छा, अच्छा। नाते बेड हम ले लेते ही। अच्छा, अच्छा। बाकी जौन पुरनका सोफा बाटे, जौन मचमच मचमच करत है, हाँ, हाँ। ओका तू ले ले। ठीक बा। हाँ, तोहार सोफा सही बा, तोहे सोवैला। हाँ, वही दीवान बैठिया जौन बा, वही मचमच हाँ, बराबर, बहुत सही कहे। बराबर। कुर्सी हम ले लेते ही, टेबल तू ले लिए। हाँ। ठीक बा? और जौन वो अंदर वाली अलमारी बाटे, वो खराब होई, ओका भंगार में दे देते, जौन पैसा मिले 200-400, आधा आधा ले लूटे, ठीक बा? अरे, दुबे के दे दे, 1000-2000 में ले जाए, आई हैं भैया। चलो, ओका बिना बात बतिया लिया जाए, पहले जौन करता है, ओका कइ ले। अच्छा, देख ले। सर, ठीक बा? ड्रम हम ले लेते ही, टाँकी और छोटकी जौन पानी भर जात है, जौन स्टीलवा वाला। हाँ, ओका तू ले ले। चला, ठीक। ठीक बा? ठीक। ठीक बा भैया, देखा, एक बात बताई तोहसे। बतावा। माई वाला रूम हम लेबू, बाबू ये हमर रहत रहन, तू एके ले ले हाल, हमें दे दे बेडरूम, जाने? माई वाला रूम तू कैसे ले लेबा? माई हमें बहुत मानत रही और सबसे ज्यादा माई हमरे साथे रहत रही। माई के रूम तोहे कैसे दे? माई के रूम हम ले। नहीं तो हाँ, ठीक बा, चला महतारी के रूम ले बिना, ओ कहत हन, तोहू कहत ह, दोनों जने। हाँ। ना? हाँ। त पहिले अपने माता जी के रूमवा में देखा, जौन कुछ उनका बक्सा उक्सा, सूटकेस उटकेस कुछ बा कि नाहीं? हम तो नाहीं देखा, जो छोटकवा देख। हम देख के आवत जा, तो देख के लई आवत, पहले देखा कुछ बा कि नाहीं माता जी के। हाँ, कुछ ना कुछ धरे हुए माई माल पानी की। हमें देखा ही का बा। हाँ भैया। ये देखा था कैसन चिट्ठी मिली महतारी के बक्सवा मम्मी के, पूरा देखता खोल के पढ़ता। पढ़ा दुबे, पढ़ा, पढ़ा लिखा। पढ़ा लिखा, हमरे से समझ ना, उतना पढ़ा लिखा ना यही, तो छोट छोट लिखे महतारी हमार। उसका चश्मा लगाई ली पहले। आप ही बड़ा बड़को, आप ही पढ़ सुनावा, का लिखे महतारी। मेरे प्यारे बेटों, सब कुछ बांट लेना, जमीन जायदाद सब बांट लेना, लेकिन मेरा घर वहीं रहेगा जहां आपस में दोनों भाइयों का प्यार रहेगा। अरे बाप रे, ये है माँ, इतनी बड़ी बात माता जी ने आपका लिखा है। अब इसको आप पहले रखिए, जहां था वहीं रख दीजिए इसको, इसकी पूजा करिए। अब बताओ का कहत जात है? भैया, हम तो बंटवारा न करब। ए भैया, ये सब बंटवारा हमें न चाही। जहाँ हमार महतारी खुश नाई है, हमार महतारी के सपना रहा कि हम सब एक होई के रही। हाँ। हमारे दुनू जने के जहाँ प्रेम रहे, वहीं हमार महतारी बाप के आत्मा के शांति मिले भैया, बस, है ना? बस भैया। वो सब जब खुशी न रही है, उनका सब जब शांति न मिले, तो हम सब सुखी होई का करब? ना, ना भैया, चला दोनों जने मिल के रहा जाए, थोड़ा लगाम टाइट किया जाए, बस इतना ही बा। बस दोनों भाई आपस में प्रेम से रहत जा, अपने अपने मेहरारू लड़कन के एकदम हाँ, थोड़ा टाइट रख। बस टाइट करके रखत जा, सुना कुल करा अपने मन के। बराबर, थोड़ा समझावे के पड़े। बस। बड़का भैया, आपको बहुत बहुत धन्यवाद, आप आया और हमारे इनकर बंटवारा जौन कुछ रहा, आप एकर फैसला की है। बस आज भाई। जान ल कि आप ना आए होता, शायद ये चिट्ठी न मिलत तब भैया। और न हमार सबके प्रेम, हमार सबके जौन है, अरे, सब बिगड़ जात फलाना की। उजड़ जात, कुल बिगड़ जात। बिगड़ जात। बाप महतारी ऊपर से हमका सबके, बाप महतारी ऊपर से हमका सब बददुआ देते हैं। देबे करते हैं ना। अरे राजू, इतनी ऊंची बात माता जी ने लिख करके अपने संदूक के अंदर रख के गई है कि हमारे बच्चों का प्रेम बना रहे। बड़ी उम्र होइगी हमार भैया, लेकिन अइसन भाई के प्रेम नाई देखा। अब दुनों भाई एकदम प्रेम से रहत जाए, जौन एक मिसाल जाए दुनिया में कि भाई हो तो ऐसा। चला अच्छा भैया, चला अच्छा, चला अच्छा। भैया पाला। भैया, भैया राजा होइ जा। जय श्री राम। जय जय श्री राम। हे भैया, अभी बंटवारा होइ न पाए जाने। अच्छा ठीक बा, हमार तो देखा विचार ना रहा भैया, लेकिन जब आप कहते ही रहे जौन बात, हम कहा अच्छा चला ठीक बा, हमारा इच्छा ना है जाने। हे भैया जाने, जहाँ महतारी बाप के आत्मा के शांति न मिले, हमार से बंटवारा कैसे सफल होई? कौनो फायदा ना। कबहूँ हम से सुख न मिल पाए। नहीं, नहीं, नमक की नहीं, गल जात जा, दुनों जने की। जाना भैया, आप बड़ा बड़का है, आप जहाँ जैसे कहबा, वैसे होए। हाँ। और मेहरारू देखी तो कैसे ना सुनते। ना, नहीं, थोड़ा लगाम टाइट रखो, हाँ? बस सब ठीक हो जाए। हम तू जब एक बाटी, तो मेहरारू के नहीं, थोड़ी चले। बस के नहीं।